बच्चा। हाँ बाबा जी, बोलें। यहाँ ठंडी में कौनो ग्राहक ग्राहक नहीं आवत है, कैसे चली अपन लोग के खर्चा पानी? चले, चले बाबा जी, चले, जुगाड़ करे है। का जुगाड़ करे है? एक जने के भैंस खोल के लइगे सुबेरेन, गन्ना के खेते में बांध के आई है। ऐसे मत करा करा, नहीं पकड़ाई जाब ना तो धंधा चौपट होइ जाई। बस बाबा जी घबराए ना, कस्टमर आवई वाला होई, अउते मान बाहर आई पड़ी। बाबा! अच्छा। बाबा जी के चरणों में कोटि कोटि नमन। बाबा जी प्रणाम, कष्ट हरा, दूर करा, बाबा जी बचा ले, नहीं मर जाब। बच्चा, पहले सीधे होके बैठ तो जाओ। नहीं बाबा जी, पहले बचाई ले। बच्चा, पहले सीधे हो जाओ। बताओ बच्चा, क्या कष्ट है? बाबा जी का बताई, कोरावत भैंस रही रतिये तो हेराई गई बाटे। तो इसके लिए हवन ववन करना पड़ेगा बच्चा। जौन करे को तौन करा बाबा जी, हमार भैंस मिले चाहे। खर्चा लगेगा। अरे हम दई देब। दई देबा नहीं, इधर हमार असिस्टेंट बैठा बा, उसे मिलो। सुनो ध्यान से, बहुत सारा सामग्री लगी और यहाँ ओझाई होई रात के 12 बजे। या तो हमारा लिखा हुआ सामान लई आवा, या तो पैसा दे दे, हम सामान मंगाई। हम कहाँ एक एक चीज ढूंढब? हला पैसा ले ले, जौन होई 10-20 रुपया, अहीं करा। 10-20 रुपया नहीं, 551 रुपया लागी। अरे इतना महंगा? ये राशन के दुकान पे नहीं आई है, ये बाबा जी के कुटिया में आई है। यहाँ चढ़ावा चढ़ावे के पड़त है और उनके देवता के देना पवाना दे के खुश करे के पड़त है, तब बीमारी कंट्रोल में होत है। नहीं तो का बीमारी ऐसे छोड़ दें, अल्लाह जान चला जाए। अरे बाप रे बाप। यार, ये पपीता देवता, या वहीं इनके डीह से सारा बीमारी खींच के। बाबा जी, बाबा जी, सुने तो, हमरे डीह पे कुछ नाहीं बा, हमार भैंस हेरान बा, उ कब मिली है बतावा, उ कहाँ मिली? चेला। हाँ बाबा जी। इस पापी मनुष्य को कहो कि शांत रहे, हमारे पूजा और ओझाई में विघ्न न डाले, अन्यथा इस क्षेत्र की सारी चुड़ैलों और भूतों को इसके ऊपर हम समाहित कर देंगे और ये पगला के मर जाएगा। हाँ, हाँ, सुनत ही बाबा जी जौन कहने, तोहरे मुँहे तो अलग से सुनी का? अच्छा, ये महामानव तो बहुत ही कुशील है। यार, ये पपीता देवता, इसके डीह से सारी बीमारी खींच के गांव के थान में रखो। बस तेरी की, नाही, नाही, जाए दे, नाही। अरे तोका जोड़ा पहलवान चढ़ाऊ, लाल मुर्गा का पूंछ चढ़ाऊ, नाही, कटा नीबुआ के निचोड़ा हुआ जुड़कुल चढ़ाऊ, नाही, नरियल का जुड़कुल, नाही, नाही, मान जा, नाही, मान जा। बाबा जी का मनावत है, हमरे समझे में नहीं आवत। चुप रहा, ना उठाए के रेल देहीं बीमारी ना, तहीं निपुर जाबा, घरवा ना जाए पउबा। बाबा। अब क्या हुआ? हाँ, तई केतनी टाइम लागी भैंसिया के लगावे के, जून होई गई। मूर्ख बालक, ओझाई में विघ्न मत डाल। तोहका कहा थई चुप रहा, न चढ़ाए देहीं भूत ना, पगलाए के घूमबे गाँव गाँव। जय हो पपीता देवता, दुहाई सरकार की, इतनी जूनी इनकर भैंस जहाँ कहीं हो, इनके डीह पे आ जाए। ये महाराजा भाई रे ना, इतनी जूनी यही हो भैंसिया हेरान इनकर। का नाम है बच्चा तुम्हारा? बनवारी। बनवारी के भैंसिया। का है, का है? गन्ना के खेत में हुआँ का करे गई बा? केहू दोस्त होय, दुश्मन होय, यार होय, पड़ोसी होय, रिश्तेदार होय, केहू होय, जेकर बीमारी होय, ओकर वो लई जाए उनके डीह पे, इनके डीह से हटाए के। नाही, तोका जोड़ा पहलवान से लाल मुर्गा, नाही, ना मनबे, माने के पड़ी तोका, नाही, माने के पड़ी। अच्छा, समस्या गंभीर है, जबान कटवावे के पड़ी। हाथ जोड़त ही बाबा जी, हमका छोड़ दे, ओझाई ओझाई गए तेल ले, हम जबान ना कटवाउब, हम जबान कटवा दे तो बोलब कैसे, खाब कैसे? अरे यार, एकदम बकलंडई है का? ई जबान कटाई दूसर है। 151 रुपया दे और फटाक से जबान कटवावा, पता चल जाए कि भाई तोहार हुआँ लइका अब करे बा। हमार भैंसिया कहाँ, बताए दे बस इतना ही। ला 50 रुपया बा, इहिम समझ ला, बाकी बाद में दे देबे। इतना ही लेके आई है। हट, नाही, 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 बनवारी नाम बा। ओए, ओए, हट। बच्चा, तुम्हारे घर से दक्षिण की ओर 2 बीघा की दूरी पर गन्ने के खेत में तुम्हारी भैंस बांधी हुई है। और हाँ, तुम्हारा कोई दुश्मन है जो ये सब कृत्य किया है तुम्हारे साथ में। नाम का है बाबा? बच्चा, हम नाम लेकर झगड़ा नहीं लगवाना चाहते हैं, इशारा काफी है। एकदम सही बताएन ओझा बाबा कि गन्ना के खेत में तोहार भैंस बा, अब भैंस मिली गई। चल, चल, हियाँ का करे आई है? कहन के तो पगहा में बान्ही बा, लेकिन पगहा तो बा नहीं। तू यहाँ आवत नहीं, कैसे आई गई? चल, हट, हर्र, चल, हर्र। का यार सुखे, तू यहाँ का करता है? कुछ ना है बनवारी भैया, झाड़ा फिरे आए रहे। कब आए रहे हियाँ? सुबेरवा के आए रहे। सुबेरवा के आए बा? अगर एका आई होत, पता चलत कि भैंस बा हियाँ, तो बतावत जरूर। लगत इहे यहाँ हियाँ रखे रहन, रखावत रहन, मौका पावत तो बेच देते। बनवारी भैया, सुबेरे सुबेरे तू हियाँ भैंस चरावे का आई गया? पता नहीं सरवा कौन हमार भैंसिया खोल के यहाँ गन्नवा खेतवा में लइ आए कइ दिहे रहन। घोर कलयुग आइ गे बनवारी भैया। वैसे जे कुकृत करे होई, ओकरे सारे के प्लास्टिक के कीड़ा पड़ी, भगवान करें। बनवारी भैया, कहूँ हमरे ऊपर तो शक नाहीं करत हो? तै हियाँ सुबेरे तै, हाँ, भैंस देखे होते तै बतौते ना हमका। ए बनवारी भैया, कुछ खरर खुरुर भवई नाहीं भा तो हम का बताई? हम तो वहाँ कहती रहे, वहीं यहाँ कहती आवा है। जात है थाने में रिपोर्ट लिखावे। तोहका के बताएस? हमका ओझा बताएस। हाँ बा ओझा। नहरवा किनरवा जौन एक ठो मड़हिया बा, वहीं बैठा बा, उहे बताएस। इहे बताएस कि तोहार भैंस सुखे लइगा है? ई तो नाही बताएस, लेकिन इशारा करेस कि तोहार पड़ोसी है एक ठो, तोहसे जलनखोर रखत, उहे तोहार भैंस लइ गवा है। यही गन्ना के खेते में भैंस मिली है, यही गन्ना के बगली तू मटरात है, रखावत है भैंस कि कौनो ग्राहक मिल जाए तो बेच दे, छुट्टी। ए भैया बनवारी, हम तो आए रहे अपन गन्ना रखावे हो, बड़ा सियार लागत है, सियरवा खाए जात है गन्नवा। तोरे से बड़ा सारे सियार कहाँ हुई? ते दूसरे के गन्ना खात है, अपन रखावत है। अरे भैया, हम पर झूठे इल्जाम मत लगावा, हम ऐसा कुछ करे नाहीं ही। तोहार बोकरी कलुआ चोराए रहन, उहे करे होई। कहाँ बा कलुआ? कलुआ तो दिखाता ही नहीं, पता नहीं कहाँ गवा बा। वही के पकड़ा, सारा काम बन जाई। बतिया तो सही कहत बा, लेकिन कलुआ ऐसा नहीं कह सकत। जय हो बाबा की जय हो। का हुआ बच्चा, बहुत प्रसन्न हो? बाबा, आपकी कृपा पूरी हुई, हमार भैंस मिल गई। बाबा का वचन कभी खाली नहीं जाता है, बस बाबा को प्रसन्न करो। ऐसा है, पैसा वैसा जमा करो और देना पवाना होए। पैसा तो फिर भूल गए बाबा जी, सारी बीमारी छोड़ देई ना, तब केरी भैंसिया खून के दे लागी दूध के जगह पे, और तहूँ पगला के भाग जाबा। चेला। हाँ बाबा जी। इसको कुछ कहानी बताओ। ए, सुनो, वो क्या है, तुम्हारे गांव के बगल में जो गांव है ना, वहाँ के एक आए थे भुलावन, वो देना पावन नहीं दिए, पगला के भाग गए, रास्ते में पगला गए थे, एक गोड़ सुन्न हो गया उनका। अरे नहीं बाबा जी, हम देबै, कहीं उधारे मांग लिया, देबै, देबै, बीमारी छोड़ा जिन। बच्चा, आज का तो जुगाड़ होई गवा, अब आगे का का? बाबा जी, हम जाते हैं तनी पेशाब करे, 10 मिनट में आओ। बच्चा, 15 सेकंड लगता है पेशाब करने में, और 10 मिनट क्यों? बाबा जी, जाए दें। बाबा अंतर्यामी है, सब जानता है। तुम्हारा और सारी का चक्कर है, इलू इलू है, तुम फोन पे बतियाओगे। आगे पीछे सोचे बिना बाबा जी, हम तो बतियाए जा रहे हैं। हाँ, तो तुम बतियाए जा रहे हो, बाद में लतियाए भी जाओगे। बाबा जी प्रणाम। खुश रहो, खुश रहो। बोलो बच्चा, क्या तकलीफ है? बाबा जी, तकलीफ तो पूछा जिन, बतावे लागब तो संझा होई जाई। बच्चा, तुम चिंता मत करो, हम यहाँ तुम्हारी सेवा में बैठे हुए हैं, चाहे 2 दिन हो जाए। समस्या बताओ, पहले शुरुआत तो करो। बाबा जी, हम खाना खाए लेई थी ना, तो हमरे भूख नाई लागत। बच्चा, तुम खाना खाना ही बंद कर दो। दूसरी समस्या? सोई जाई थी ना, तो देखात नहीं हमका। हाँ, तो तीसरी समस्या? अरे बाबा, जब नहाए बैठी थी ना, तो पूरा भीग जाई थी। जय हो पपीता देव की जय हो, पहलवान वीर बाबा की जय हो। इस बच्चा के डीह से सारी बीमारी या खींच के यहाँ आग में लाओ, उसके बाद यहाँ नचाने लगो या बोतल में बंद कर दो। झट, नाई, नाई, तनी जूनी आई रे नावा, एकरे डिहवा पे बीमरिया खींचे रे ना। तोका जोड़ा पहलवान, ना मनबे, ना मनबे तो सरपते खोद देबे तोका, ना मनबे। अरे मान जा, मान जा। बाबा जी, आप गाना गावत हन कि हमार देखत हन? बच्चा, ओझाई में विघ्न मत डालो, नहीं सारा भूत ठेल देंगे ना, समझ में आ जाएगा। अब बैठ जाइए बहन जी, बाबा जी को तो विचार करने दीजिए। कुछ लई आया हा? का बाबा जी? लवांग, कपूर, नींबू ओबू, बतासा उतासा। नाही बाबा जी, हम तो कुछो नहीं लई आए। जबान के कटाई 51 रुपया लागी। का बाबा जी, जबानो काटत का? हमारे गाँव में सब एक से एक पागल है। अरे वो जबान नहीं, ये बाबा जी जबान काटेंगे उस। अच्छा, तो बाबा जी आपन जबान काट के हमार बीमारी ठीक करिहैं? चेला। हाँ बाबा जी। पूरे ब्रह्मांड में सब पे भारी एक नारी। सही कहा बाबा जी, ई पगलवा ली, एकर जल्दी निपटाई के इहाँ भेजा। अब हम बतावत है, तोहका जलेबी मिठाबो करत है। हाँ बाबा जी, हाँ। आ तू बिना बैठे ओलरियो नहीं पौतू। हाँ बाबा जी, हाँ। तू सोए के जब उठा तो बिना बैठे उठ नहीं पौतू। अरे हाँ बाबा जी, हाँ, सही पकड़े हैं। आ तू पानी पी लेत हो तो तोहका पियासो नहीं लागत। हाँ बाबा जी। अरे बाबा जी, तू तो बहुत अंतर्यामी है। बाबा के कौनो आंडू पांडू समझत या का? बाबा हिमालय में बहुत तपस्या करे रहेन। और तुम्हारे घर की भी समस्या बताएं? हाँ बाबा जी, बताइ देता तो ठीक ही रहा। तुम्हारे पति का नाम बनवारी लाल है, अभी अभी यहाँ से गए हैं, तुम्हारी भैंस खो गई थी। अरे हाँ बाबा जी, हाँ। बहुत सीधे स्वभाव के हैं, वो तुम्हारी सेवा बहुत करते हैं। हाँ बाबा जी, सेवा तो बहुत करत ही उन बेचारू हमार। सेवा करते नहीं हैं, तुम करवाती हो जबरदस्ती, उनको बहुत मारती हो, पीटती हो, उनसे खाना बनवाती हो, झाड़ू लगवाती हो, पोछा लगवाती हो, बर्तन मजवाती हो ठंडी में, वो भी ठंडे पानी से बर्तन मजवाती हो। हाँ तो ठीक बाटे बाबा जी, कल से हम गरम पानी से उनसे बर्तन धोवाउब। अरे मूर्ख, उनको उच्च स्थान दे, उनसे काम मत करवाओ, खुद काम कर। का करी बाबा जी, हमसे काम ही नाहीं होत है। तुम खाना कम खाओ। तब का खाई? हवा खाओ, हवा। ये हमारे चेले से विभूति ले लो और सोने के बाद, उठने पहले तीन टाइम ले लेने का, ठीक हो जाओगी। कैसन उपचार है बाबा जी? बच्चा, जैसे तुम्हारा मर्ज है वैसे उपचार है। 51 रुपया दे दो बाबा जी के, जबान के कटवाई, अब बीमारी डीह पे रख दें गाँव के थान में, नहीं तो छोड़ दें ना, तो ऐसे ही पगलाए के घूमबो। बाबा जी से ज्यादा जबान न मत लड़ाओ। चेला। हाँ बाबा जी। कितना कमाई भाई? 1000 रुपया होइ गया बाबा जी। तो 900 रुपया इधर दे और 100 रुपया तू ले ला, निकला हियाँ से। काहे बाबा जी, झोल झपाटा दुनो जने साथे करे है। तो सारा मेहनत हम करे, सारा तिकड़म हम भिड़ाए। अरे तो हमहीं भैंसिया खोले रहे, ओकर लइके रहे, हम ना करे होते तो कहाँ मिलते? ठीक बा, 200 रुपया ले ले, 800 रुपया दे इधर। लवांगा कपूर हमरे जला बा। ठीक बा, ठीक बा, अगली बार से आधा आधा लेब। ठीक बा, ले लिया और का। हमार नाम है कल्लू। तो जल्दी से यहाँ निकल चला, नहीं बनाए देहे मार मार के भल्लू। गाँव वाले के पता ना पड़े पावे कि हम लोग ये सब करत ही, नहीं बड़ी मार बनही। और रोज ऐसे ठंडे में धंधा चले बढ़िया।